अरे यार, बड़ा चढ़ाई ना। अरे भैया, ले ले, हरियर का, पियर का, उजर का, ललका खरबूजा। और सस्ता है जो। सस्ता है भैया, जे धाए वही पाए। जल्दी आवा हो। जल्दी आवा हो। ए, वोट लगा, वोट लगा, भागी बे। वोट लगाई? वोट लगा। हाँ, मार दे, चला। अबे, ग्राहक ना देखा रहा। चल भी जाएगा क्या? अरे, अब ग्राहक कौन? अरे, ग्राहक का है भैया? का बेचत है? अरे भैया, कोहड़ा बेचत है। कोहड़ा है कि खरबूजा है? तो का तोरे और देखात ना है ना, मोतीबिंद भाई का? नहीं यार, तबे तो हम कही कहाँ से कोहड़ा बेचत अब भाई, कोहड़ो ले आए मारब। ये बताओ, कैसे देता है? 3.5 रुपये किलो है। 3.5 रुपये यार, बहुत महंग बतावत है। तो कहाँ तोहका महंग, आज के जमाने में कहाँ मिले वाला बतावा? 10 रुपये किलो ना पड़े। कभी? हाँ। 10 रुपये किलो महंग था साहब। ज्यादा बतावत है। दे दीजिए। कै किलो लेवा भाई ये? देखा भाई, 3 रुपये ना दे पाओ, अगर 10 रुपये किलो दे कोई भाई, 2 किलो तौल दे जानता है। लागत थोड़ा मोट। हाँ, 20 रुपये मिल जाए, 10-10 रुपये हो जाए। हाँ, चलो। कै किलो लेबे भैया? 2 किलो लेवाइए रहना, कहा पूरा खरीद ली, पूरा कै रुपये के देबा? पूरा? मतलब कुल मिलाई के। अरे वो तो वजन करे के बाद पता लगा कै किलो है। अच्छा ये बताओ, अंदरवा करे काटत कैसे निकरे? पियर पियर। अबे पियर पियर निकरे कि लाल लाल निकरे? तबे कहा भाई, हम सोचे भाई खाए ना, हम सोचे लाल लाल ना निकरे, पियर पियर निकरे। तबे कहा था खरबूजा में लाल लाल निकरत, कहाँ से पियर पियर बताओ? चला ठीक, लाओ तब देखते हैं। ये बताओ, इनका जो लिया है, हम मोटे मकान का। यार, नाही, मोटे दिमाग तू ना हो। तो कैसे कहा था पियर पियर निकरे? कबहू खाए ना है, तो का जानी है? का कहा था भाई ये? वो तो का कहा था नहीं, एकदम बढ़िया देखात बाटे लड़कवा। सुनबो ना करतन का है? नाही राज, नहीं, बहुत तेज, कंप्यूटर से ज्यादा तेज दिमाग चलाते हैं। हाँ। हाँ। चला ठीक भाई, काम करा, 2 किलो मार तौल दा। चला ठीक, तौलो। का देखा भाई? तो ज्यादा बा। ज्यादा बा। ये का तौल है? वाह भाई। हाँ। इनमें का धरे आओ? और मैं ई वाला बा। मछली है। ई वाला बा। मछली बेचा था का हो? ई वाला 2 किलो। पन्नी उन्नी में देवा यार, का के? पन्नी उन्नी तो ना है भाई, ऐसे लाई लेता सही है। ये आई बा भाई, ये में से ले जा। ये बताओ, गूगल पे चलावा था? गूगल पे तो ना चलाए भाई। तब यार, पैसवा कैसे दी? तब पैसे ना तो राहत मिलेगी भाई। ना यार, समझ एक जानता है, गूगल पे में भेज दी यार, क्यों चलावत हो? ये राजू भाई, ये जानता बीच हो ना, देखो गिराक कुल खराब हो जाए, चला बाजार में ना जाए, पकड़वा रहे, चला। चला जाए। ये ना कहा। जा भाई। तोरे बस का ना है भाई खरीदे। बस बात ना है, चला। अब की बार आए, पैसे लेके आए। इतना दिन बाद यार खरबूजे देख रहे हैं, ये गूगल पे वो ना चला हमारे साथ। मुँह से पानी गिरत रहा यार, कहा था गूगल पे ना चलाए। कैश देखो इधर ना रहा, चला आगे बढ़ा। हे, हाजिर लगाओ। चला, हम सब जाए। जा भाई, ये जा। चला। जा तू। चला, एक चुराए यही। चला, काम है, फ्री में जान ला।